बड़वार भाई के नाते छोटवारे के हम समझाउब, हमार फर्ज है। तोहका एक दाँव और समझावत ही, हम कहा थे ससुर के नाती मरत यहाँ, मर जाए दे, छुट्टी पाई जाबे बे, कौन उमर यहाँ हम तोहार बियाह कर दी। भैया बस करा औकात, अब औकात में बोले जाता, ठीक है? मनीषा, का कर दिया मनीषा? हमका मर जाए दा। पगला है का तू? हाँ, हाँ, पगला नहीं हम। रुका, रुका तनिक तो। का भा? बैठ गया, बैठ गया, बैठ गया। पलटी होता है का? हाँ। लागत है, हे भगवान, हमार सुन लिहिन लागत है। का भा, मना उठा था का हल्का हल्का? सुन ना ले। हमका लागत जौन सुबेरवा खनवा खाए रहे ना, तो पहुड़ी ना रहे ना, हमका लागत वही बरे यार। भगवान पता नहीं कब सपना सच करिहें, काश ई सपना सच होते हमारे। चला, कौनो बात नहीं है, जानती है, दिक्कत नहीं है, चलो। दिल जो टूटा तो अरमां बिखर जाए ने, याद रखी। ओका जब ताईं दिक्कत है, हम देखउबे, हिम्मत ना हारब, दिक्कत ना ले, ठीक है? जब ताईं यही। चला उतरा जानते हैं, आराम करा, घाम से किया। चला। ए, ए, रुक, रुक, रुक। हाँ बाबू। ओके जाए दे। तू जा बच्ची, जा। भाई, कहा थे? तू का भाई बनमुर्गी छापे हा हमेशा? कदम में बाबू, तबीयत ये खराब है, हम कहते नहीं घर आ ली, कहीं बताए रहा, हम बगलिए गोना में। तो ई तोहार रोज के इहे काम होइ गया है, ये जान ले। अरे अब का करा जाए बाबू, अब अपने कर बल भी मतलब करा जाता है। अब वहीं वैसनो छोड़ दी, आदमी जब भी नहीं रहा, दिक्कत रहा, आदमी दौड़त धूपत भाई जहाँ जे बतावत है, अब उहे करे तो कौन गलत करते हैं? पहले हमका ये बताओ कितना पैसा बर्बाद होइ गया, बताओ। अब पैसा तो अनगिनतिन खर्चा होइ गया बाबू, अब लेकिन का करा जाए, मनई से बढ़ के कुछ होत नहीं। अरे मनई एक ठी मरत है, एक ठी पैदा होत है, तू मनई के चक्कर में पड़ा है। नहीं, लेकिन अब एक मानवता जौन होत है, एक इंसानियत के नाते अगर सोचा जाए, तो छोड़त नहीं बनते ना। अब हम छोड़त ना बनते तो जैसे जन्म नहीं बना है, वैसे मरतो नहीं बनता है। अब ये देख लिया, हैं? कितना दिन हो गया, तू बतावा। अब दौड़त तो भाई 7-8 साल से, का करी हम? यह दौड़बे करबे तू। दवाई कराए, झराए फुकाए या उझाए खातिर दौड़त है, लेकिन अब का करी, नसीबे नहीं है। नसीब तो है, ऐसे रहे सारे। हम बहुत परेशान हैं। हमरो का कुछ, हमार तो कौनो बात मानबे ना। अब खुशी खुशी हम थोड़ी दौड़त है लइके इधर उधर। हमरे शौक नहीं लाग है पैसवा खर्चा करी, 1000-2000 रोज खर्चा होता है। जितना कमात नहीं, पता नहीं कितना मूड़े हमरे कर्जा होइ गया है इन्हीं चक्कर में। हो नहीं जाए तो सारे बिका गए। अब हमार कहा सुना, कई सो करत हुआ, हम एक सलाह देब तोका, इनका भगा दे। का बाबू, ऐसा बाप होइ गया, ऐसा कहा था तोका? एको बार समाज के बारे में सोचा है, का कहे समाज? समाज कौन है आजकल, कौन समाज है? अरे भाई, तोहार कब तक ऐसे चले, हैं? देखा बाबू, जब ताई चले हम चलउबे। लड़का बच्चा बेशक नहीं है, लेकिन हम इनका घरे से ना निकालब, ठीक है? बियाह के यहाँ भगा के नहीं लावा है बाबू, जानता है? जा फिर भोगा, इसे भोगबो कर दे, ये जान ले। कौनो दिक्कत नहीं, 7-8 साल से भोगत है, 20-25 साल और भोग ले, कौन दिक्कत यह है हमका? अगर भगा देबे, दूसर बियाह होइ जाए तोहार। हमका बियाह के शौक नहीं है बाबू, ठीक है? एक दाई जेकरे साथे रिश्ता बन गया है, हमका उन्हीं के साथे निभावे का है, ठीक है? जा, जा, जौन तोहार समझ में आवे, करा जा, जा। सारे चूतिया, समझावत ही कि एका ऐसना ये साटे, ससुरऊ नहीं के। जा, भोगा। कहा ते ही? हाँ, का बा? भैया सोवत हा अंदरवा। हाँ। देखे रहा रोइहाँ, इहाँ सुनाए ना तो कहा ध्यान न देई। जाई पूजा करे आई। जल्दी जाओ, लेकिन उठे से पहले पहले आई जाओ। देखा भाई, पूजा पाठ करबे, ओमे कोनो हुआ जौन अटे, ओमे कंजूसई ना आया है हमका। चला, अगर रोवे लागे तो हम लेके आऊ वहीं। हाँ, रोवे लागे देखा। जाई यही। रानी, हे देवी देवता, जय माता दी, जय माता दी, जय संतोषी मैया। देखत ना आया हम पूजा करत ही? चल परी पूजा करे तो आई। इतना दिन से पूजा करा दिया हा, तहाँ सुना तहाँ देवी देवता क्यों? बाझिन के तो का। हे माई, अब तो हमका सब ताना मारे लागे। अब तो तोहरे हाथ में हमार लाज आए। गांव देश तो मरते है ताना, सब घरो परिवार ताना मारता है। अब हम का करी बतावा? दई दा माई, एक ही ललनवे दई दा। तोहार पूजा पाठ इतना हम करत ही, सच्चे मन से करत ही माता रानी, लाज रखा हमार माता रानी तू। का भा मनीषा? कुछ ना। का भा बतउबू? कुछ ना। अरे बतउबू का भा, का दिक्कत या है? सब ताना मारत हैं हमका को। के आ मारत है ताना, के अटे? जौन इन्हें बगलिया के दीदी आन आए अपने। हाँ। ओ नहीं। हम कहते मेहरारू, तू हमार अहू, गाँव के ताना कहे बारे मारे, के मारे? दवाई दरमस हम करावत ही, हमका नहीं दिक्कत यह, के का दिक्कत होत है इतना हम कहते ही। तू रोवत काहे का भाई? आज नहीं चार दिन बाद होए। अबे ता गाँव गोद ता भरे। मारत रहन तो सुन लेत रहे, लेकिन अब घरो परिवार हमका मारे। दिक्कत ना ले, ई कहाँ करे पूजा करे? हाँ। का बताई, रोवा जिन, जानती है, जिन रोवा तू। हम करावत धरावत है, तू दिक्कत एको जिन ले, एको पैसा के। चला, वो तो दुनिया है, ताना त मरबे करे। ये ना समझ में आवत है। कहो अनुज भैया बा। हाँ भैया। कैसे यार मुँह लटकाए चला जाता हो? अरे वैसे बतिये होता है, का करा जाए? का भा, मऊ तो कुछ बतउबे तब तो जानब। अब जहाँ जा चार बात सुने के मिलता है मेहरारू का, हमका का करा जाए जानता है? अपना हमारा जितना कर वाला है करत है, का करी अब? लड़का बच्चा नहीं होता है तो का हम कौनो चीज से पाछे हटत थोड़ी यही। देखा भैया हो, देखा बियाह तो होइ गया, 8-9 साल बियाह भइल बा, लड़के तो मान चला कि अब ना होई। जानता है, पहली बात जाए तो हाँ सही ना है। यार भैया गाँव की तरह तुम बतलाता है यार, घरे हुए आदमी गाँव देश समाज कहबे करे। हम तो कहती भाई जिंदगी बनावे क्या है, तो शादी बियाह दूसर करा, इनके चक्कर में न रहा, ना तू उसे चुक जाए दवाई करा तुरंत का जान। अब भैया चाहे जौन होए, लेकिन तोहरे मुँह शोभा नहीं देता है, ठीक है? तू बड़ा भाई होके ऐसा बात करता है, शर्म तो हमका आवता है। अरे यार, अब का करी, हम आई तो का उनके सामने में कही, हम का बतावत है अकेले में, अगर दिमाग हो समझ जा, अबे कुछ बिगड़ी ना, ना, तोहार जिंदगी बहुत बड़ी बा, एका जान जा। भैया, ई सलाह नहीं देता है, तू जानता है? हाँ। सीधा तीर मारता हमरे सीना बस, और कुछ नहीं। तो जा फिर, जौन मन कहा तौन करा भाई, जा खुदे ऐसे गाँव समाज और तोहार नातो रिश्तेदार कुछ दिन बाद ताना मारे लगी है, समझ में आई है खुदे। आजकल के जमाने में पैसा कौड़ी जर जमीन कुछ न मार, लड़के बच्चे सब कुछ है का जान जा। ऐसा बात बोलत है। ओकर पहली बात तो गोड़ी ना ठीक, ठीक है मेहरारू के। बाकी भाई आते तो है मेहरारू तो ओकर तकलीफ देखा, केहू ऊपर वाला न हो जे भगवान आज नहीं चार दिन बाद देंगे, ठीक है। हमार जितना कर वाला है करत ही, हमें कौनो दिक्कत नहीं है, ठीक है। आदमी एक दूसरे के देखे में जला, समाज अटे कहे है ये, लेकिन हमका कौनो दिक्कत नहीं है, मेहरारू छोड़ब ना, ठीक है। तो फिर जा दोबारा भैया, हमसे से कौनो जानकारी जिन ले, बस तोके बता देते ही। नहीं, ठीक है, जो राय है देता है, ठीक है, जानता है, दुनिया कहती है, तू कहता है। बतावा ले, ई बेल टूट टूट गिर जाता है, इस पर दवाई सवाई नहीं मार सकते हैं, बतावा। ई कुल देखता, सब नाश हो जाता है, हैं? नहीं तो इतना बड़ा बड़ा बेल फरत रहा है, हैं? इनके कुछ पते नहीं लागत, का करते हैं, का नहीं करते हैं, हैं? राम कुमार जी, जाए तो सरगे। आवा मोरी मयरिया हो, नवरिया डगमगात बा। आवा मोरी मयरिया हो, नवरिया डगमगात बा। तोहरे सहारे माई हमन के बतिया, किस्मत चमकाई देतू, मिटत दुर्गतिया। आई तोहर दुआरिया हो, नवरिया डगमगात बा। आई तोहर दुआरिया हो, नवरिया डगमगात बा। अमवा पतिया में का जानी कैसे। बाबू, कहत ही? हैं? पैसा कुछ व्यवस्था हो, दे देते हैं। का बा? पैसा। का भा, पैसा का बा? अरे उन्हें केहू बताए है, ये ओझापुरवा मा केहू ओझा है, तांत्रिक है, थोड़ा गारंटी लेहे हैं, ठीक करेगा। हम सोचे थे दिखा दी, 52 जगह दिखावा जाता है, जहाँ जहाँ बताओ तो हम सोचे दिखा दी। हम कहत ही कि यार ससुर गारंटी लेता है। अरे यहाँ केहू नामरो है ओझा। तो कितना पैसा लागे? 10,000 रुपये बताए हैं। कमा के दे जाए को? क्यों दे दे? हैं? इतना दिन सब पैसा लइ जाए, साला बेकार कइ देसी। अब आज पैसा दे दे, पैसा दे दे, फिर आया है यहाँ खीस निपोरे। अरे हम कहते ही अगर पैसवा हमार बचत होते, कमात ही जितना, सब वही पिछुआ जात है। का करी, हमार कौन गलती है बाबू? वही पिछुआ खर्चा करा, अगवा के देखे, हम देखब। हम कहते समय घड़ी आए जे सब होइ जे, लेकिन अब जे जौन स्थिति बनी है उनके ऊपर, ओका तो हमका सही करे के पड़े। जब तक हमार को बात न मनबे तो हम का करी बताओ, हैं? हम कहा दी का करी? दूसर बियाह करत रहे कैले। बियाह हम बाबू ना करबे दूसर, एक बार ना हजार बारी कह दी। सारे जितना पैसा तू हमार बर्बाद कर जाए, ओकर हम कम से कम चार बियाह के होई सारे। बाप महतारी होई के ऐसा बोलत हा, शर्म नहीं आवत तोहका? चल, शर्म नहीं आवत। अब तालू घरे मरे गदेला के मारे हमू कुल चचल बिचल बरा साले, हरामजादे। जाए दे मरे, हम ओकर जिम्मेदार नहीं। हम का दिन ना देबे, हम देबे। भीख मांग लेबे, कर्जा ले लेबे, जैसे इतना कर्जा ले हम और ले लेबे, लेकिन दवाइया करौबे, जहाँ जहाँ बताए हम हुआँ हुआँ लेके दौड़बे। ये कर्जे करबू, कर्जे करबू, ये कर्जे करके, काट के काम बस करबू। करा बाबू। हाँ। बस करा। बस के बहुत सहन हो गया, ठीक है? हाँ। चूतिया अगर साले। तू नहीं समझता, हमहू ना समझबे, ठीक है? हाँ, जिन समझा जा। बाप होइके तू ऐसा बोलत हा जे होए नहीं ताना मारत हा, गाँव देश मारत, ठीक है, तू बाप होइके ऐसा ताना मारत हा, शर्म नहीं आवत जब गड़ही सारे भर गए, तू बोल के बहे ना, हैं? चूतिया कतौ कहे। जा। करा लेबे। करा ले सारे। आए हाँ हमका पैसा दे दे, पैसा दे दे। दिमाग खराब है, पैसा नहीं है, 10,000 पैसा। का हो बाबू? केस तू गरम है हमार? का गरम ना रहे और का करी? तोहार दू जने की करतूत देख के गरम है और का गरम है? हमार कौन करतूत देखत है? वो सारे, अनुजवा। का भा? कहा था, कहा ससुर एक जने पटरिया यहाँ कहा था कि हम गारंटी लेते हैं, 10,000 रुपये चाहिए। 10,000? हाँ। अरे एक चवन्नी जिन दे बाबू, जान लेबू नाश करे लाग हाँ बस। ओका सारे कहते दूसर बियाह कैले का मार हटा छुते ये चीज ये तो हम ओका कहियो ता समझाए। हम कहते ओकरे अब लड़कियां न होई बाबू, है 8-10 साल माने रखत है। भाई ओका हम जानता ही, तो का मतलब है घर में रखे? हम कहे ओका हटावा, हैं? तोहार उहा तो तू शादी बियाह हम तोहार दूसर करा देते। बिल्कुल। लेकिन नहीं, हमार मेहरारू ऐसे लागत है, ससुर पर हुए, पाए उनके मेहरारू नहीं मिली। अरे हम कहते हैं जितने रुपये खर्चा कर दिन, चाहे तुम चाहे जज बियाह कर दी। हम कहते एक चवन्नी, वो दवा आई पीछे तो 1 रुपया जिंदा है। बिल्कुल ना देब, हम तुरंत कहें, हम कहे जा, कहें हम करा लेब, हम कहे जा कराओ ससुर। बतावा इतना, इतना कर्जा ले बस यार। हाँ। हम कहते ये सब हमरे तोहरे मूड़े पे सब चूरे। कमाए के एको पैसा नहीं। कमाए के 1 रुपया नहीं, लग रहे रोज उगा रही है। हाँ। रोज इनके बीमारी में घेरे रहत है। जान ससुर जौन मन कहत तौन करें। ओके गोली सही ना है ना, ओके लड़के बच्चा होई ना। होई ना, बस सब ये बात हम जानते हैं। अब पैसा देहा जी, अगर देहा तब जान ले, भले उनका दवाई देबे, तो वहाँ पे उसे उड़े जमे के ले लेबे। बिल्कुल नहीं, तू चला काम देखा, हम एक नवा निकाल के चवन्नी हम बहा नहीं सकित है, जान हाँ, देहा जी। हाँ। मनीषा, क्या करती है मनीषा? हमका मर जाए दा। पगला है का तू? हाँ, हाँ, पगला नहीं। सोचू हो? काहे बरे मरत या तू? हमका मर जाए दा बस। अरे बतिया का बा, तू बतावा, काहे बरे मरत या? घर परिवार सब ताना मारत रहत हन कि नहीं? के ताना मारी बतावा? हम कबो तोका मारे है ताना? हाँ, तू ना मारा, लेकिन गाँव देश से हम ये सब सुने से अच्छा हम मर जाए तबे ठीक है। हम कहती हम तोका नहीं सुनावत है, हम खियावत है, पहिनावत है तोका, जितना हो सकत है दवाई करावत है। काहे बात से तू दवाई खाती है भाई? का सुनू हूँ? बाबू बोलत रहे तब हम सुने, हम ऐसे ये सब सुने से अच्छा है हमरे वजह से तू सुनत रहत है। हम कहती घरे वाले पैसा ना देंगे मनीषा, तो दवाइया बिना तू ना परी रहा। हम चलत हा दवाई करो, हम कर्जा लेके आवत है 10,000 रुपया। तोका देखबे। या तो फिर तू दूसर शादी कर लो। नहीं, शादी ना करबे। और का? तू चला, पहले बताई, चला। के कहे से? सब बोलते तुम्हार दीदी, अरे जितना बाबू जौन बोले वो हम सुने। ऐसा हरकत कबो ना कर। चला पहले बाहरे, हमरे बारे में सोचता बाबू। बाबू, भैया, कहाँ गए? हियाँ आवा पहले। अरे चुप रहा, आज हद पार कर दिया सब। मतलब पैसा का भा, का भा, का भा, का भा? का भा हो? हैं? मतलब का लखे, सब जने जिंदगी हमार खराब हो गया, हमरे मेहरारू हमार। आखिर कुछ बतउबे का भा? अब भाई मौके में ना रही, मर जाती है जहर खाई की। बताओ। का भा भैया, कैसे इतना बमचक मचा? अरे हम कहती घरे परिवार गए, हम कमात है, जिन कर्जा लइके इनके दवाई करावत है, जहाँ ओझाई सोखाई होता है, सब करावत है, तहाँ सब जने छाती काहे बरे फाटत है भाई? हम कहते का कहता मर जाती, ये क्या है? ऐसी आसान तरीका का बात है ससुर? हाँ। अब तोका बार बार देखा भैया, औकात में बोले अब, ठीक है? अगर एक पैसा देत नहीं है, तो उतना अधिकारो नहीं है बोले का। अरे तो देत ना ने साले, तोहरे भविष्य के बारे में से सोचत ही। ना, ये तरह हमरे भविष्य के बारे में ना सोचा, ठीक है? जितना रहा उतना दिन के का जाए हुआँ पेड़ पर से हिलाए के ले आवे। हम आपन इज्जत मान मर्यादा समाज में बेच के काम ना करबे। ताना जेका मारे का मारे, दुनिया मारत ताना। अरे तो दुनिया ताना मार तो हमहिन सब के सुने के पड़ता है, हमरे साथ वो बाटे सुने के। नहीं। तू दोनों जने दवाई चला गया। आई है बहरवा वाली। दुनिया आरी बगल के आवता, हमका सब कहता हम नहीं। सही है। मेरे घरे में बाटत भाई, हम सुनत है तो का कोई। हाँ? समझा? समझा कि नहीं? महाराज, ये हमसे काम है। हम कहा तही का जौन आटा इनका के का कही, जौन जहरवा खात रही हैं। देखा, साफ साफ बोल देते सब जने यहाँ। हाँ। ताना इनहू मारे हमका, सलाह दे के बजाय ये फूटन डालत हा तूने परानी में। हम दूसर शादी करबे, दूसर शादी ना करबे। हाँ। तुहू ताना मार चुकी है, इनहू मार चुका है। एक बार ना, हजार बार मारत हा। अच्छा। गाँव तो देश मरते है, घरे होए के आदमी तू मारत हा, काहे घर परिवार? अरे वास्ते छोड़ दे सब जने हमसे। चला ठीक है, हम सब क्यों ना हो जान ले। चला ठीक है, कोनो बात ना बाबू, ठीक है ना, आज बात तुमने कहा। कोई ना, जा, ले ले। कहा है, नहीं, कोनो मतलब रखे। जा। कोनो जरूरत नहीं है। कमा, चाहे दवाई करावा, चाहे ओझाई करावा, चाहे होए, चाहे जिन होए, का तोहरे लड़का बच्चा होए तो तोहार हिस्सा पूरा ले, चाहे होए, चाहे जिन होए, हाँ। हमसे का मतलब है? हमरा भगवान दुख दे ना। अबे हमार हियाँ बा। बड़वार भाई के नाते छोटवारे के हम समझाऊ, हमारे फर्ज है। तोहका एक दाँव और समझाऊ तही, हम कहा थे ससुर के नाती मरत जाए, मर जाए दे, छुट्टी पाई जावे, अबे कौन उमर है, हम तोहार बियाह कर दी। भैया बस करा औकात, अब औकात में बोले जाता, ठीक है? नहीं हम भूल जाब तू हमारा बड़ा भाई है, अब बहुत झेल लीन, अगर हद पार कर दिया बे, हम भुला जाब तू हमारा भाई है बड़ा। तो अगर ऐसे तो आज सब रहे ना तो सारी जिंदगी झेल पे तू जान हम ले। झेल लेबे जे 7-8, नहीं चुप रहा, हम बोल के रहबे। रात दिन बोलत। परिवार नहीं, सबे एकदम जल्लाद पैदा हैं। ए, मुँह जिन लड़ावा ठीक ठीक, समझे कि ना? अरे बाबू, हम कहा था, हमरो तो कुछ फर्ज बनत नहीं का समझावे क्या? जना। अरे, जब समझावत हवन के ना समझ में आवत का मतलब है? का जरूरत है? सारा कारामात यही पैसा के अटे भैया, पैसा के अटे। आज ताई जीवन में जितना पैसा लगाए, अपने कमाई लगाए, कर्जा लेके लगाए, इनके पीछे। जौन हम दिन वो कहाँ चला गा? का देहा 10,000 रुपया मांगे, आज मुँह फेर लेन। हाँ। तमाचा उठा दे हमरे ऊपर, हाथ उठाए, बतावा। हे भैया, हे बाबू, कहाँ हाथ जोड़ते ही तोसी सबे से झगड़ा लड़ाई। हाथ ना जोड़ा। ऐसा राक्षस आदमी के आते सामने हाथ ना जोड़ा तू। एक काम करा, हम सबे अगर नहीं ठीक, तू ले ले इनका, जा अपन फर्क। अगर ये मानवता होते सब, इनके सबके अंदर, तो इस तरह भाषा के प्रयोग ना करते नहीं। बाबू हो, हाँ। अब तो उसे जे पूछे तो बता दे, हमरे घरे दुआरे के ना ना हो, हमसे कोनो मतलब कोनो मतलब ना, ना, जा, ठीक है। कोनो जरूरत ही नहीं है, हाँ। घरे जैसे बर्तावे नहीं करता, का मतलब है घरे में? जा। तू चला। हो जा यार, जा, हमसे कोनो मतलब ही ना, ना तोरे तू परानी से। जात ही, हम जात ही, घर में रहबे न करबे। हाँ, जिन रहे तो भीख मांग लेब, कर्जा काट लेबे, दवाई कराए के रहबे इनके, ठीक है? जा, जा, आज नहीं, 4 दिन बाद गोद भरे भैया। नहीं करा। हाँ, भौजी, हाँ। तोरे लड़का बच्चा इस तरह बोलत है ना, आज नहीं, 4 दिन बाद हम हुक देंगे, ठीक है? अरे, अच्छी बात है, लेकिन बोली नहीं बोले चाहिए। 8-10 साल तो हो गया बेटा, तो ना दे देहन भगवान। ये बोली अच्छी नहीं लगत इंसान का। चला, तू जा, जहाँ मंगा दवाई। चुप रहा, बताई, चुप रहा, जिन रोवा। इनके सबके सामने रोवे कोनो मतलब नहीं है। बात आने के ऊपर है, थाई के बात। अरे चुप रहा, अब की भगवान देइहैं, जैसे बहाए देइहैं, फाट पड़े से। ठीक है, हम चला जा, बेटा। जा, चला। तू चला। चला। भीख मांग के दवाई करावता है। जाए दे बाबू। जाए दे, हटावा।